कलुअऊ जब हमका देखिहैं तब एक नहीं एक टेपर्रा बोलब शुरू कइ देइहैं। चाहे जा एक मेहरी से बतला, चाहे 10 मेहरी से बतला, हमसे तुहसे का मतलब है कलुअऊ? तू बहुत ज्यादा हमका देखत नैन मटक्का तोरे शुरू होइ जा। करठऊ नहीं के, जानत है कि जौन है गुठला इनका देख के पसंद कइ लेइहैं, पसंद। बड़ा नीक है करठउए। इनका हम का बताई बहिनी, इनका पिछवो से न लखिया गवा तो बड़ी दूर के, इनका घूमो को नहीं लग सके। बड़े सकल न सूरत, भवानी के समूरत। सकल सूरत हुआ तो न जानी का करते करठऊ, छिन्नी काटू। बहुत पीछे हमरे लागत है, जहाँ हुए वहीं। अरे का हो गुठला, कहाँ जातिया हो आज? मार झाड़ पोंछ के टनटन मनटन होइके कहाँ बहरी आनी हो? जाना हमें देखावे आवत रहो का? आ बताओ तू का दूर परेशान भई हुआ? हम तोरे लगे न चला हुई तो। एक बात बताई कल्लू, ज्यादा हमसे रास्ता चलत बहुत ज्यादा बहसबाजी ना करा कर, जान गए कि नाय? जवन कहे के रहा करे, आए के हमरे महतारी बाप से कहो, लेकिन हमसे फालतू बात न कहे का, जान लेहो, नहीं तो ठीक ना खाए, समझो? बहुत तू लाइन मारे के कोशिश हमका करत हो बार बार, बहुत तू हमका लाइन मारे के कोशिश करत हो, लेकिन तू हमका पटाए नहीं पावत हो, और न पटाए पउबा, एका जान लेहा। अपन शकल देखा कल्लू, तू कैसे बाटे हो, आ हम कैसे ही? तू का हम पसंद करबे? बहुत तोहार शकल नीकी है। चला कहूँ जा पानी मुँह देखा तालाबे लाबे में, तब आवा हमसे बहुत नैन मटक्का मिलावा। ए बुआ, काहे इतना गुस्सा आ जात हो? थोड़ा बुआ आयु हमार, हम तोहार भतीज हैं, थोड़ा मजाकवा कैले हैं तो काहे इतना गुस्सा आ जात हो बुआ? अब देखा आइया से बतला ली, कहियो कह दी आइया बरतिया वरतिया लइके आई, विदा करबू दुल्हनिया की नाय? अब लेकिन आइया से बतलाई कहियो, बहुत तू बुआ गुस्सा लागू, तू का लाई चलब जरूर विदा कराए के अपने घरे। कलुआऊ करठऊ हैजा कटऊ नहीं के, इहो मजाक करे वाली बात या है? इहो तू का मजाक करे वाला? ऐसे मजाक कीन जात है? जैसे तू मजाक करत ना फोहर फूहर मजाक, तोरे सहूर नहीं ना। बतावा, माने तोहार माई हमार भौजाई लागे, आ तू हमार भतीज लागो, त भतीज एक बुआ एक महतारी त समान हुआ थी, समझो? तोहरी ना आना त एक बुआ भतीजम कौनो मजाक करे वाला तू कहीं नहीं रह जात, जस तू हमसे मजाक करत हो, जानो? करठऊ, आ हम तुहका आज समझाए दीत है कि हमसे मजाक न किहो, नहीं तो ठीक ना न, तोहार बुलबुलिया पकड़ के उखाड़ लेबे, अब पटक दिया उठा के जाबा छितराए, जीतबा ना हमसे, एका जाने भी ना जाने। काऊ किए से जाई बुआ, हम मजाक करे, बतावा बुआ, आखिर बतावा किए से जाई, तुहसे न करी, और केहू से न करी, हम हंसी बोली ना, गजब यह बुआ, लेकिन तू बहुत जल्दी गुस्सात हो, रिसियात हो। ठीक है, जब ऐसन बात है तो आज के बाद तू कसे बोलबे नहीं करब, तुसे बोलबे बेकार है बुआ, जा गजब यह। अच्छा हे बुआ, छोड़ के गौनैया सुना दिया, सुना दे बुआ, पहिले कना लहरा हुआ पटरा हुआ दाल। नैया ना सुना जब बहू छिन्नी काटू, तू का भगवती माई लई जाए। अब्बा तू का मारा तोहर माटी न दे उठे। अब्बा गौनैया ना सुनाई देबे। अब्बा चढ़ के लतिया जब तोहर निकरिए सेखिया। क्या गौनैया सुनाई दी? हम गौनैया गाई थी। एक जानी कहिया हमारे मुँहे गौनैया सुने बाटी, गौनैया सुनाई दी। अरे बुआ, तू तो बड़ी नीक गौनई गावत हो, यही जान लियो। गाय दियो बुआ, गाय दियो, बहुत अच्छी लागत तोहार गौनैया सुन के, जाने मना गदगद होई जात है। मना गदगद होई जात है बुआ, तोहार गौनैया सुन के जियरा लहर मारे लागत है। पहले गौनैया सुना दिया, अंजोरिया है रात निसर चला बालम, अंजोरिया रात लागी नहीं है, चला मौतू निसर चला जी, चुपके से, केहू देखे न पाए। सुना दे बुआ किंची गौनैया। कलुआ करियठा मुझौसा नदी गड़ा तुसे बोलबे बेकार है। हम हियाँ से डोलिन जाई तबे सही बाय। हम ना जानन त हियाँ खड़ा बाटी, नहीं त ऐसी नवा आई तबे ठीक रहते। देखत हा भैया लोग है, चाही आन आन से चपक चपक बतलातिन हुए चुम्मा ले ले, लेकिन हम किंचब मजाक कैलन गुठुला से, त गुठुला हजार गारी हमका दी। तनी कुकुर गुठुला बाटी, जा गुठुला, जसिया वसैया यहाँ। कहूँ तुहका देख लेहन केहू से बतला त वही लागे। तुसे पूछब का बुआ? अब तहार नाही इज्जतिया खियाती है का? अच्छा भैया लोग हरो, हम तुसे ही पूछी त है। सबही कमेंट में थोड़ा बता दिया जाओ। ये तरह हम खराब ही कि लौंडिया के लगे हम जाई त लौंडिया हमसे चार पर दूरिन भड़के। इतना हम करिया त नाई ना कि लौंडिया हमका देख के पसंद नहीं करती, रिजेक्ट कर दिया थी काहे का? तनिका बतावत त जाओ कमेंट में भैया लोग हरो कि काहे नहीं हमसे बतलाती। अरे एका ठोर सेट होई जाती, सोचत रहनी, इनका टाइम टूइम पास होत है। ऐसे पढ़ाई लिखाई छोड़ के बैठा ही, छगड़ी छुगड़ी चराई थी, वही में आपन छगड़ी छुगड़ी के साथे लौंडिया वौंडिया काठी मिल जाता तो वही में आपन भोला बतलाब, टाइम टूइम पास होइ जात है। और लागत है टाइम वही पास वास होए ना। यस हमका देख के लौंडीवे भड़का थी कि हम काव न बताई। यानी ऐसे भड़का थी लौंडीवे हमका देख के। का जानी कलुआ आवारा बाय, घूमा खावा का कहीं हमका रुपया पैसा दिए कि न दिए खर्चा बर्चा। हमें लागत है, मुला एका नहीं जानती कि कलुआ के लगे रुपया केतनी बाय। कलुआ चोरा चोरा धरे रहत है रुपया पर रुपया। यही जान लियो भैया बहिनी हरो, रुपया तो कमी ना हमरे लगे। कहूँ 100-50 बाप बड़के बाबू से, कहूँ अपने बाबू से, कहूँ बड़की अम्मा से, तो कहूँ मम्मी से, तो कहूँ ललका चाची से। ऐसे ऐसे दिना भरे मा 400-500 के कमाई तो कइन दी थी। अब वही जौन है आम सामे बहार आवत है, वहू में बीना बयाना वह बगैचा, वह बगैचा, बेचब बाँचब, 100, 200, 400 दिना भरे में वहू में कमाबे। कुसुली बीनब, महुआ तो बीने रहे 2000 के बेचन, धरे यही हो, सब इकट्ठा करके 5-5 हजार रुपया धरे यही, यही जान लियो। मुला सब सोचा थी, हमरे रुपया नहीं ना, काई कलुआ खवाए पावे कि ना खवाए पहिनाए पावे, यही फिकर में मर जाती। मुला ई ना जानती कलुआ केतना, केतना जौन है, चुहुट बा, एक एक पैसा बटोर बटोर कलुआ धरत है। जाई देखी तो हमरे बड़की अम्मा का करत है, का जानी खाना वाना बना बा कि नहीं। झरि गई इमिलिया कई पाती, बलमा खुरापाती निसरि गए। झरि गई इमिलिया कई पाती, बलमा खुरापाती निसरि गए। ए हो सास रानी तू ही बिगाड़ियो, ए हो सास रानी तू ही बिगाड़ियो। बियर बियर गयू नैहरवा, बलमा खुरापाती निसरि गए। बियर बियर गयू नैहरवा, बलमा खुरापाती निसरि गए। झरि गई इमिलिया कई पाती, बलमा खुरापाती निसरि गए। अरे बड़की अम्मा, का करती हौ, हैं? के आए खुरपाती निसरि गवा? आए बड़की अम्मा, कवन गवनई आए गाँव से, बड़ी सुंदर गवनई बा। आयो, आयो तू कलुआ, आइ गयो, हमार जीव जारे के दाएं पहुँच गयो, ना जानी कहाँ ही बैठा रहत। सूंघा करत है, सूंघा। न जानी कहाँ से पहुँचत है आइ के। रपट के आइ के पहुँच जाए, जैसे बनावत देखे खाना, वैसे पहुँचे आइ के। अच्छा बड़की अम्मा, एक ठे बात पूछी, बताओ? हाँ, पूछ, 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 कलुआ पूछ, कौन बात या बताओ बे जल्दी से, बताओ। बताओ, अगर बताओ वाली हो, तुरंत बताओ बब्बे। बताओ बड़की अम्मा कि हमरे समझ में ना आए होते कि बूढ़ी रहा थी, तो तू खाना ना बनाओ, तो बूढ़ी कहाँ चली गए हैं का? आज ब्रेड पकौड़ा चाय सब बकायदा बनत यार, आलू प्याज कोहड़ा, और आगे देखी ता हो हुआ, ओमा तरोई छोल के धरी बा थरिया में। का बात यार, खाना वाना बनत है, बूढ़ी कहाँ चली गए हैं का? कि मर वर गई? बड़की अम्मा वही खुशी मनावती है। अरे कलुआ हैजा काटे नहीं के करियठा, तोका महामाई वाली आन यहाँ इहे मनावे चलत हिस ते कि बुढ़ियावा हमार मरि जाए। तोहू का सकियत भवा हमरी बुढ़ियावा के ताए का? अरे नाही बड़की अम्मा, सकियत सकियत ना भवा। काहे न रोज बूढ़ी जौन है रोज हमरे घरा जाती, आ हमरी मम्मी से इहे कहत रही, बहिनी बिना चूल्हा बारे हमें खाना ना मिलते, हमरे मुँहे जूठ ना लगते बिना चूल्हा बारे। आ हमार पतोहिया कुछ करबे नहीं करते। आ तुहका देखी ताए खाना बनावतिया, बूढ़ी झूठ बोलती कि तू झूठ बोलती है बड़की अम्मा? हमरे समझ में ना आवत। का रे कलुआ, हम तो जानत रहन बुढ़ियावा हमका पीठ पीछे जरत है, मोला मुँहा पे मुहात है, लेकिन ई पीठ पीछे जरत है और मुँहा पे हमरे हमरिन बुरैया करत है। टोला मोहल्ला कुल हमरिन बुरैया करत है कलुआ, बुढ़ियावा हमार। अबहीं तक का तो हम जानत रहन कि बूढ़ा हमार ठीक ही है, नीक ही है, लेकिन अब जान लेन कि हमार बूढ़ा कैसे बाटी, कौने तरीका के। जवन बुढ़िया बाय हमार, जैसे बुढ़िया भगवान केहू का न दिए, जैसे बुढ़िया हमार कुकुर हमका मिल गए। मारे बाय खाई पी रोटी जलाई रहत है बुढ़िया टुढ़िया। तनी हरामखोर बुढ़िया बाई। न जानी कहिया एकर मौत हुए बुढ़िया टुढ़िया का। जब तक मरे ना तब तक हमें सुख नाय बदा है, तब तक हमें दुख झेला बदा है। अगर सोच ली कि हमें सुख मिल जात, हमें सुख ना मिले एकरे राज में। देखे भैया लोग, खाए का जुगाड़ होइगा। अब बड़की अम्मा से मांग लिया तब जरूर मिल जाए, नाही ना करी है। काहे कि बूढ़ी के बुराई बड़की अम्मा के सामने कह देन, बड़की अम्मा गई गुस्सा बूढ़ी के ऊपर, और हमरे ऊपर हो गई मन। हाँ गब्बे देखा, बड़की अम्मा से फुसला गया गिलास चाय, और चार ठी ब्रेड पकौड़ा, चार ठी पकौड़ी मांग ली, खा ली, चला जाएगी, बात खत्म हो जाए। सास तो पतोहिया लड़िया तो लड़ती नहीं, हमसे का मतलब है, हाँ? नहीं तो लड़े खूब। अच्छा कलुआ बताओ, और बुढ़िया का तोरी मम्मी से बतलात है, और कवन परपंच हमार करत है जाई के, आय कलुआ, बताओ तो आज, आज सब बताओ तो। आज बूढ़ा आवे तो बताई वही लागे, आज उनका खाना पानी ना दियब। खाए का मोटाई जौन उनके बूढ़ा के चढ़ी बा, आज मोटाई उनके उतारब। जौन गाँव मा भरे मा घूमत ही, बवंडल भरत ही, खा लेत सारी दुपहरिया, तो घूम बवंडल भरिहैं वे। बहुत बवंडल भरे लगी। अब आज इनका बुराई करवा दियब आपन। कह दियब, जा तू हमार परपंच खूब बतलाई लिया, अब डेराई तो ना हम परपंच का। अरे बड़की अम्मा, का बताई ऐसे ज्यादा? और तो हमें नहीं पता बा, मुला और कुछ कहियो सुनब तो जरूर बताउब। मुला हे बड़की अम्मा, सुन तू ना, हे गिलास चहिया, और चार ठिया ब्रेडवा पकौड़वा, और चार ठिया पकौड़िया दे दे तू, खाई ली तो जाई तो आवा ये तई दुइया। अब हमरे मुँह में पानी आ गए, जान ले नीक नीक देख तू बनावत है। अब बनावा कोहड़ा के सगवा, पूरी बना डालू। अब भाई एक घंटा में लौटब आए, तब खाब कोहड़ा सब्जी पूरी आज। आए बड़की अम्मा, आज बिना खाए तोरे हाथे के सब्जी पूरी जा बना, और खवाऊ जरूर। खसकी तोहार लाल, खसकी उछिन्नी काट, तो का भला हुए नहीं के, तो का महामाई लई जाए। जैसे देखे उछिन्नी काटा कुछ बनावत खात हमका, वैसे न जानी कहाँ से टपक परत है, न जानी कहाँ से टपक परत है। इका बीमारी माई पकड़ लई जाए, भगवती माई लई जाए उठाई। का जानी कहाँ से नियब घाट लगाई रहत। अब चली अनका दे दी, का जानी का हम सबई खाबे। और ज्यादा बनौबो नाई भैन एक टाइम। है नाही तो। उनसे घुंघुटाहा से घुंघुटाहा जौन बाटी, का पाने के नस काढ़ा थी। उनसे कह ना सकते हो कि हम मम्मी बना दिया नीक नीक कुछ खाई ली। घर में बैठे बैठे नाटक है, वह नाटक का करत थी, फटार काटो। उनसे कह दिया का बना दिया करे। नहीं तो मारा बोलती अब गौरैया है, सका बता दीत है। रोज रोज ले थरिया पहुँचा ना रहा करो। नहीं भगा दिया का दिन डंडा लइके। हाँ, दिया चाही फिर दिया चाही ना दिया, बरबरा बरबरा दिए एक बार बड़की अम्मा। जा, आज के बाद तुम कुछ बताउबे न करबे, जरा ही जाए, कुछ न बताओ, जा। जितने तुमका सब कुछ बताई तो उतने तू हमका देख के बारत हो। इतना बढ़िया से बताए ना, आज के बाद कुछ न बताओ तुम्हें। अच्छा गुस्सा आ गया इस कलुआ, हम ना जानते दिया गुस्सा आ जावे कलुआ। अच्छा ले, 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 पी ले चहिया जा, जा। चार ठी ब्रेडवा पकौड़वा खाए ले तो फिर जा। गुस्सा न ले, ले। तो हमार बतिया माना थिस कहवा। जौन कही तो तना कह दिया थिस। जौन कुछ बताइए बूढ़ा तोरे मम्मी से बताई सका है हमसे, आए? और ले, ले जा खा ले चहिया पकौड़िया। ना अपनी मम्मी से ना बताई, बड़की अम्मा से जाके बतिया बताई है। हम बड़की अम्मा हमें चार पकौड़ी खवाई नहीं, बहुत मारब। एका जान ली, हर और के बात ना खी, सीधा पे हम ही से आग बताई, बस जौन कुछ जानी। अब वही के आई गई ना बड़की अम्मा राहे पे। जान गई जब कलुआ अच्छी बात कुछ बताए ना, तो वही लागे अपने आप कहू ले, ले, ले। नहीं तो ना ऐसे जल्दी लावा निकाल में बुढ़िया, ये तो बहुत मरी है हमका। चुपे खा के भाग जाए, नहीं कहिए कलुआ जरूर आवरा कुछ आग लगावे। ए कलुआ जल्दी जल्दी खा ले, भाग जा, बुढ़िया के आग पहले पहले। का हो मटकना, इनका कलुआ का परस देहु तू भर थरिया, कौने अकरी टहली में लाग रहे, कौने हरे में लाग रहे बताओ? ए कौने हरे में लाग रहे कि जौन औते मान का परस देहु खाए लागे है? इन्हें का खवाए दिया, ये चले उलर्रा मारे कने अपन टहल खाए तोरे घरे आया है। जौनी अकरी टहली में बूढ़ा तू हमारे घरे घरे बुरैया बतला तू, वही अकरी टहली में परस देहने पाए के। लाए के तू ना जानी, पैसा परसे नहीं। मटकना भतार काटब गधेऊ, भैंसियऊ, तोहार कौन बुराई हम कैसे कहे रे? जान तो पता चल बुराई करत हिस हमार। कौन बुराई तोहार कहे यही? कब तोहार बुराई कहे रे मटकी भैंसिया गधैया? चढ़ के लतिया बता निकरी है सखिया बैठे बैठे जल खातिया वाणी लातिया।